जाबा कि नाहीं हियाँ से? अरे भौजी, जौन तू कह रहे हो दे के पप्पिये खेदेबू तबे जाबै। पप्पी लेबे? हाँ। प्रधान है, इस दिन समझाइए, नटइया में डाल के हुरी देब ना, चुम्मत बड़ी दूर के बात, तू बोले लायक न रहि जाबा। भाग हियाँ से। भाग जल्दी। कहाँ जात हा सज धज के बहुत? जानता हो, हम प्रधानी फिर लड़वइया, जाते अब वोट मांगे गाँव में। ना देख गाड़ू, 5 साल से प्रधानी लड़त हा, कई दाईं जीते? देखा, जब तक हम जीत न जाब, तब तक हम हारी न मानब। देखित है, कबहूँ 10 वोट, कबहूँ 20 वोट ये पाए है, ओसे ज्यादा नाहीं पाए। अब तू रहे देब, हम लड़ब प्रधानी। देखा, बूंद बूंद से घड़ा बनता, जानता हो कि नाहीं? अब जानता हो, थोड़ थोड़ और रहे ना, अबकी दाईं जीतिन जाए की जान। तू ना जीतबा, तू चुप मार के घरे रहे, अब हम प्रधानी लड़ब, हम वोट मांगे जात ही। अरे, कहाँ चलू? वोटवा मांगे जात ही। अरे, तोहका के चीन्हे, तोहका के वोट दे? इनका देखा, हमका सब चिन्हबो करत हन, वोटवो देइहें, जीतू के देखाउब। अरे, तू का दिखाबू, तोहका के वोटे न दे? तोहका पता ही नाहीं न बे कैसे जीते के तरीके। तोहका गाँव माहौल नाहीं बे, जानता हूँ, मनई चीन्ह चीन्ह देत हन वोट, ठीक है? तू देखत रहा, हम जीत के देखाउब, ठीक है? चला, ठीक है। तू अपन घर देखा और काम करा, हम आवत ही। हाँ, देखत ही हम। ठीक है। अम्मा, पा लागी। सुखी रहा। प्रधानी लड़त ही, ओटवा हमइन के दिहू। ओटवा देब, देखत आ, कोई फोड़त आई, वह झुग्गी में बाटी, का तू हमका देबू? घर न दुआर, लड़का हइये न हमरे, का देबू हमका तू? अरे, जै जने मांगे आए रहन, कुछ नाई करन, त का हमहू न करब? मेहरारू मेहरारू के दुख समझत हिन, तोका कॉलोनी बनवाई देबै, चकरोटो बनवाई देब, नलकौ लगवाई देब। के सम्मा कोइये फोरत हऊ अकेले? आज हमका अलगाई देत गऊ, हम का करी, मड़ई में बाटी, आपन फोरत आई कोइये। खाना वाना खाऊ? नाही, उन्हन पूछते नहीं, यहाँ झुग्गी में बाटी, हमार पतोहियन खाए खाए ओलरी यहाँ बा। पूछती नहीं? नहीं। तू टेंशन जिन ला, एक दाईं जितावा, तोहका हम खाना पीने के सब व्यवस्था करब, नौकर चाकर लगवाई देबै। चला ठीक है। और बतावा, का हाल चाल बा गाँव देश के? और प्रधान जौन भा रहन, वो ठीक ठाक से कुछ करे नाई काम? नहीं, प्रधान नालायक हैं, प्रधान नाई करते। पेंशन वेंशन नाई पउतू? नहीं। अच्छा, चला, तब जै जने होइहें घर में तोहरे, ओटवा हमहिन के देवाऊ, बाकी देखा हम तोहार कैसे बदली थे। चला, ठीक है। जाई तब? जा। ध्यान देबू? हाँ, ध्यान देब, जा। ठीक है, चलत ही अम्मा। चला, आशीर्वाद दिहू, जीत जाई। हाँ, सुखी है, जा। ठीक है, जा। सुखी है, जा। कहाँ जात हऊ बहिनी? अरे बहिनी, जात रहे बजारे, काहे के? प्रधानी लड़त ही, अबकी ओटवा हमहिन के दिहू। अरे बहिनी, अच्छी बात है, लड़त हुआ, लेकिन हमार कवन फायदा होए? कुल फायदा होए, जवन कहबू तवन होए, सब व्यवस्था रहे। 5 साल से हमरे आदमी लड़त रहन, नाई कबहूँ जीतेन। कम से कम अबकी बारे हमहिन के ओटवा दई के जितावत जा, जवन कहबू तवन होए। चला ठीक है, फिर जवन जवन कहब तवन देक परे। बिल्कुल, जवन कहबू सब चीज करब, नाई त इहीं देख लू केतना प्रधान भएन और हमहू के देख लू। अरे बहुत जने ऐसे मतलब कहत हैं, हम इहवा लेत हैं, ओटवा ले लेत हैं, लेकिन नाई देते बहिनी। बहुत जने के बात जाइत बहिनिया, अब हमार देखू तू। चला ठीक है। कतौ जात हू का? अरे कहत ही बजारे जात ही। चला, घर केहू बाटेन? हाँ बाटेन, हमरे मनसधुआ बाटेन। चला जा बजार कइ ले, हम चलत ही घरा तब ले, हाँ? हाँ जा बतिया ले। ठीक है। का हो छोटकऊ, का हिये करता है? अरे आए रहे शौचालय में, का भौजी? अरे इहे कहत ही कि प्रधानी लड़त ही, अबकी ओटवा हमहिन के दिहे जिताया। ठीक बाटे भौजी, दिहा जाए, तोहरे मनसेधू खड़ा होत हैं, दिहा जाए, लेकिन जितबे नहीं करते हैं लोग। हाँ, 5 साल से जीतत नाइन, हमके अलावा अबकी हमहिन खड़ी होइ जाई। नाहीं भौजी, देखा तू सुंदर बाटू हुआ, तोहका ओटवा सब देही, तू जीतू जाबू, जानता हो। चला ठीक है, अबे सबसे कहत ही, सब कहत हैं जिताउब, अब तोहऊ से कहत है, लेकिन यही बारी जिताई दे, आ जवन कहबा तवन होए। सही भौजी? सही में। मतलब जवन मांगब तवन मिले? बिल्कुल, जवन मांगबा तवन मिले। जानता हो भौजी, मेहरारू हमरे दुकानी पे गई है नहीं। अच्छा। हमइन एक पप्पी दे, तोहका ओट दे देबे। चला ठीक है। सही भौजी? चला। दा। हिये ना आई। हाँ। ए, सब देखत हन गाँव देश के। चला आड़े कतौ। आओ, अच्छा, सब चलो, पिछड़ो चल जाए। चला, चला, चला। आओ। पता न कहाँ चला गएन, घरा हेरत घरौ ना आए हैं। ए लड्डू के पापा, लड्डू के पापा, जाई देखी शौचालय के लगता, मिलत ना आई हैं, पता न कहाँ चला गएन। लड्डू के पापा, एक तो पता न कहाँ चला गा बाटे, सुनावा ही ना आई करत। का हुआ है? अच्छा बताओ, तोहका कब से हेरत ही हा, तू आज पिछवरो का करता हा? अरे वो जानता हूँ, भौजी आइन प्रधानी लड़ाई ने, तो चलो वो दिखावत रहे कहाँ अगर जे जब बनवाए देबे तो हम मेंटेन करवाए देबे। मेंटेन करवा दे, चला ठीक है। हाँ बहिनी, ये हमके देखे बढ़िया बनवाए हो, लबकी मन विदेशी बैठवाए दे, सीटिए उटिए। हाँ, अच्छे से एका बैठवाओ जानू। हाँ, एक ना तो देखत ही व्यवस्था कैसे कैसे बा। भौजी, तू चिंता जिन करा, तोहका वोट पक्का मिले और तू जितबो करबो, ठीक बा? चला ठीक है, तोहरे साथ हम खड़ी हुई ही, तू सब जवन है जितावत जा, बस। हाँ। तब देखा आगे तोहर से कैसे हम व्यवस्था सब सही करी थे। लेकिन हम इतने देर तक बोलाए, एक आखर तो बोल दे होता। अरे तू अब देखावत रही, नीचवा गड्ढा उड्ढा कुल देखत रही ना, काहे गड्ढा और लवा जवन है गहिर कराई है ओका। चला ठीक है, अच्छी बात है, जना दिखाई दी है। हाँ, चलो भौजी, आओ जा मांगे आवा वोट ना। ठीक है, ठीक है। हाँ, चला तू घरा। चला। चाचा, पा लागी। खुश रहा, कैसे चलू? चले चाचा, इहे कि हम प्रधानी लड़त ही, ओटवा हमहिन के दिहे, अब की जिताया। वोट फोट हम केहू न देबै। काहे के? का नी, कितना दिन से हम वोट देत है, जे जीतत हन, अपन अपन घर बनही, अपन पेट भरत हन, कमात हन, हमका कोई पूछता ही नहीं आइने। अरे चाचा, हम मेहरारू ही, भरोसा करा, सब किनाई न करबै, जवन कहबा तवन तहार हम व्यवस्था कराई देबै। कुल देखत हऊ, जे जने जीते नहीं है, कुछ नाई के हैं, हमार पतोहिन को हमका अलगे कइ दिन, एक मड़ई पाए, इम परा रही थे, ना केहू खाना के बनवा, ना केहू देखवार बा। अरे चाचा, रच्चो टेंशन जिन ले, तोहका खाना पीने के व्यवस्था हम कुल कई देबै। हाँ। आ हमका जितावा, देखा कॉलोनी दे देई थे, नलका लगवाई देब, चकरोट बनवाई देब, सब व्यवस्था देब तोहका। सही कहत हऊ? सही चाचा, एकदम जिताए के तो देखावा। चला ठीक, अब की तोहइन के हम वोट देब। चला ठीक है, और ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। तबीयत पानी सब ठीक है? सब ठीक है भी। तो चली चाचा, जितउआ जरूर। हाँ, जा, अब की वोट देब तोहइन। ठीक है, आप ही सबके भरोसे ही, ठीक है? ठीक बा। चलत ही। जा। जब से तू प्रधानी जीती हो ना, हमें एकदम नौकर बनाए लो, कुल कमाई से काम करावत हो। अब का करबा, अब प्रधान अही त करबा ना। इतना दिन से खड़ा होत रहा, कउदा जीते, केहू वोट देहेस, केहू पूछेस तोहका? कुर्सी लगा के बैठी हो, लाजो तोहरे नाहीं लागत, तहार मनसेधू वही है। केथक लाज लागे, करम करा, लाज काहे के लागे? अच्छा, बड़ी बड़ी बात आओ तोहरे। काहे ना आवे? अरे, 5 साल तो तुहू लड़ा है, केहू कबहू जीत के दिखाया, एक वोट पाया? हम तो देख ला, जीत गई यही, या आपन आपन करम है। अच्छा, कैसे हउका जीते बेना, बतावा? बेना हउके रहा। कैसे जीतू तू? जैसे जीते के चाही, वैसे जीते है। जात रहा सिनवा तान के, एको दिन जीते, कबहू एको साल जीत के दिखाया हमका? हमहू गए रहे मांगे दुआरे दुआरे, तरीके होए के चाही वोट मांगे के। हम और खूब गोड़े हाथे गिरत रहे, लेकिन कौनो देबे नहीं करत रहे ना हमें वोटवे। तहार सकलिए ना नोटवा लाए, त काउ पउबा तू? देखा, हमका जे जवन कहेन, हम सब माने ही, सबके जवन कहे हन, सब पूरा करब, जिताए देन। आज प्रधान ही। अच्छा। और का? चला ठीक है, हम बहुत प्रधान ही बहन तब। हाँ, उ तो हबे, यहाँ कहा जाबो भाई, चाहे तू हो, चाहे हम हो, लेकिन कहा जाब, अगर तू हो, तो हम प्रधान कहा, तब हम आइन प्रधान नहीं, लेकिन तब तू प्रधान कहा जाबा। सही कहा था। काम करे रहा बस। अब कहा तहीं नौकर ओकर लगवाए दिया। तू तो बाटा, केथा भी तू का करब नौकर, फालतू में पैसे जाए। बड़ी दिमाग लगावत हो। और का, इतना पैसा ना आए ने, अबे देखत आ जौन सब माने हन, अबे देखा आइहे दुआरे, देखा का होत है। चला ठीक है। हे प्रधान, प्रधान। के हू? अरे बहनी, भुलाइ गया हू? अच्छा, तू उनके घर कहू, जौन गई रहे टोआ मांगे? हाँ, अब तो जीत गई हो, जौन जौन माने रहू, देबू कि ना देबू? का कुछ माने रहे का हम? अरे, माने ना रहू हा, कहू कोटवा दे देबू, तोहार हम जौन कहबू तवन देब। अरे बहिनी, कहे के बात आहे, सब ऐसे मानत हन। पहिले हम आपन घर दुआर मेंटेन कराउब के तोहइन से बटनी बाटत हम फिरत रहबई। बड़ी चतुर निकर गयू। दुनिया चतुर होत है। अरे, हम तोहका मेहरारू जान के दे दीन ओटो, ना देबे न करी, समझ गयू? चला है, बहुत जने ओट दीन हन, तोहइन नाय दीन हो। अरे वाह कलाकार, बहुत कलाकार निकर। रुको, हम जाते पुलिस थाना में केस लिखाउब। जा पुलिस थाना केस लिखावा, पुलिस उलिस कैसे हैंडल कइ जात, उ सब हम जानी थे, ठीक है, जा। जात थइये, दोबारा ना आबू मांगे। कवन जरूरत बा? 5 साल में हम खुदे आपन बनाइ लेब इतना कि हमका दोबारा प्रधानी लड़ाइन के नाई ने। अरे तू नागिन हो, जेका एक दाईं डस लेब ना, उ मरिन जाए। चला, चला, अपन रास्ता नापा, चला। जात थइये यही। का प्रधान तो जीत गई हू। हाँ। आ जौन जौन कहे रहू, कॉलोनी हमार मड़ई हटवाए कहे रहू, बनवाए देब, चला बनवाए दे, नल वल लगवाए दे। देखा चाचा, हम कुछ कही न पाउब, ठीक है? काहे के? अरे, जौन कहे रहे, अब जितना सब कहा थे, नु कहीं देत हैं। मतलब झूठे गे रहे, कहे रहे कुल? अरे, और का, इतना मेहनत से दुआरे दुआरे वोट मांगे, आपन बनाउब कि तोहार से बनवावे जुट जाई? ई तो हम तुरंत ही कहत रहे, लेकिन कहू नाई, हम मेहरारू, हम कुल कमवा करब, मेहरारू तो और खराब होत लागत प्रधान भाई पे। चाहे जौन समझा चाचा, हम कुछ कही न पाउब, ठीक है? आप जाई सकत हैं। फिर लड़बू चुनाव, पता लागे। हमका जरूरत ना, इन 5 साल में हम अपन इतना बनाई लेब ना कि सात पुश्त हमार बैठ के खाए, हमका जरूरत ना इन प्रधानी लड़ाई के। हाँ, सही कहा, तो जे जे लड़ा रहन, दोबारा ना लड़न, लेकिन आज तक मजे से खात हैं। तो तब उहे जान ला, हमहू ऐसे यही। अब वोट हम ना देब केहू, सारे हमहू लड़ब अगले दाएं प्रधानी। कौनो बात नाहीं चाचा, जा लड़ लिए तू। ओमें ज्यादा ही मजा बा। और का? ठीक बा, कमा खाता महू जात ही। ठीक है चाचा, जा। भौजी, भौजी, खोला दरवाजा। के है? अरे, चीन्हत नाहीं हो हम्मै? नाही, चीन्हत नाही है, बतउबा तब जानब के है। ओटवा ले गए रहू हमरे घर, मोखा नहीं है। अच्छा, तू मोखा ना है? हाँ। तो बतावा का काम है? अरे भौजी, तू तो वादा कहे रहू ना, जब जीत जाबे, जवन है, जवन कहबा, तवन मिले। ओ दिने जब घर है शौचालय के पिछवारे, तो मेहरारू हमार आइ गई रही। अब घर आई के बाटे ना आई, तो जवन कहे रहू है। सब वादा अपन पूरा करत हन का? तो भाई, अब प्रधान भाई यहू है, तो कहे रहू वादा पूरा करत, तबे तो वोट देहे है, अपना देहे, मेहरारू देवाए है, चाचा उचा के अपने देवाए, सब वोट देवाए, तबे जीतू है। तो प्रधान है, इहो समझ ले। तो काभा प्रधान हो दोस्ती क्या? जाबा कि नाहीं हियाँ से? अरे भौजी, जवन तू कह रहे हो दे के पप्पिये खेदेबू तबे जाबै? पप्पी लेबे? हाँ। प्रधान है, इस दिन समझाइए, नटाइये में डाल के हुरी देब ना। चुम्मत बड़ी दूर के बात, तू बोले लायक न रहि जाबा। भाग हियाँ से।